अब जैसे समधी जी, एक बात बताओ, हमरे निकवलू के खाली मुड़वा में बरवे भर तो नाई है, हैं? बाकी उनकर पूरी देहिया एकदम बज्जर के बनी है, इतना मजबूत कद काठी है कि तुमसे हम का बताए जाई। जौने काम में लगाए जो पेल बहा जात हैं घंटा भरे महीना, ठीक है। अब बताओ, खाली बार नाई है एका खातिर तू उनका बियाहवै उसट के दियत बाटे, ई कहूँ का तरीका होए, हैं? जैसे कुल जब तय तमाम होइ गए, लेन देन तय होइ गए, लड़किनी देख लिहिस, पसंद होइ गए, सारी बात बतकही तय होइ गए, तब आखिर खाली बरवा खातिर काहे बियाहवा तू उसट के दियत बाटे, हैं? निकवलू के जो बरवा झरि गए उनके, तो महन उनके कौन गलती है भैया? ना, ना, बात का समझत नाई हवा। यस है कि जैसे मड़ये में सारी दुनिया खाली लड़िकवे देखत है, लड़िकवे पर सबके निगाह रहत है। अब यनके यक्कहु बरवा नाई है मुड़वा में, एकदम सफाचट चिक्कन बाय। जैसे लड़किनिया जवन हमार है, उ तो कुछ पसंद होए चाही, बात में बात बगद जाए, अब्बे ना निबाह होए, ना दुनो जने का चलत धरत अपन काम चले, तब का करबो तू? आय, बताओ हमें। जैसे बार ना रहे, बहुत बड़ी कमी हुए भैया, बहुत ज्यादा बड़ी कमी हुए छे। अब यनके यक्कहु बार मने कहूँ आँखी में लगावे के नाई है, बरौनिया तहत यनके झरि गए है, खोझा बाटे, दढ़िया नाई है यनके, तब कैसे मान ली बतिया हम? बड़े भारी बउचट हो, सुप बोले तो बोले, चलनी बोले, तोहरे कवन तमाम बार पियला बात है का? आए है बरौनी और झरि गए, झरि गए, उ झरि गए। उमिरिया देखो हमार, कमवा देखो, रोज 500 रुपया कमाए के तब घरे लौटी थे, आए हो कानून झारे, बाज लियो आए के। अब्बे उठाए के पटक देई, 4-6 घंटा तोहरे सांस न लौटे, बात करे चले बिना मतलब वाली हुआ है, ठीक है, बिना मतलब के लिप धरत बाटे तोहरे सब और कुछ नहीं। ना, ना, निकवलू भैया, तो चुप रहो। ना, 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 रिसिहा नाई पड़े चाही। बियाहे गौने के मामला मा बहुत सोच समझ के, बहुत शांत दिमाग से एकदम बोले चाही। समझो नाई समझो? जैसे अब तू जवान जहिल बाटे या बुजुर्ग बाटे, यन्हे तो तू पटकिन देबो, एमहन कौनो हमें शंका गरबा गुंजाइश लगता ही नाई है। थोड़ा देर तक शांति से खड़ा रहो, हमें बतुआए दियो, यनका मना बाय बियाहवा करे कि नाई, अब्बे हम थाह लगाए लेइत है, ठीक है? अब थाह लाग जाई, ओकरे बाद तब जौन बोले तौन सुन लिया हम। देखो, एक बात हमरो सुन लियो तोहरे लोग, जैसे धोखा मत रह के तोहरे सब काम किहो। जब देखे गए रहन हमरे सब तीन तीन चार चार दाई गयन, तब वही लगा के कह दिया रहा कि लड़कवा के मुड़वा में बरवा भैया झरि गए है, तब नकली बार लगाए के सब काम आपन पैंतीस कर लिहो। अब जब हमरे हियाँ आए ये, तब आखिर बरवा लगाए रहे तो मजबूत लगाए होते, चपकाए ले होते कौनो चीज से, हैं? उड़ि गए भन्न से जैसे पंखवा चला बरवा, एकदम चिक्कन सफा चट देख पड़े लाग चार मनई बीचे महिया, सब वही महिया मजा ले लिहिन, मजाक बनाए लिहिन, तो तोहरे सब धोखा में रह के तो काम करे के कोशिश किहो, हैं? बताओ, ई धोखाबाजी चलत है कहूँ? बताओ, हमें एकर जवाब दियो, है कौनो जवाब तोहरे लगे? देखो, यस है, हमारा बात तोहरे सब ध्यान से सुनो। बार झर जाब मुँहे महके, आजकल बड़ा सामान्य बात होइ गया है। झिनवा झिनवा लड़कन के बार पाक जात है, झर जात है, टेंशन रहत है दिमाग में। जैसे निकवलू जौन बाटे, यनके बियाह 32 साल के होइ गए, अबहीं तक नाई भई, तो टेंशनवा रहत है मुड़वा में कि नाई? और जब टेंशन रहत है, तब बार झर गए कोई। दूसरी चीज, बार न रहे बड़ा फायदा है। साबुन के बचत, तेल के बचत, कंघी के बचत, कहूँ मारपीट होइ जाए तबो बचत रहे, कुल चीजिए में बचत रहत है भैया। उ का कुल तोहे सब अलग तरीके से न लियो, ठीक है? बियाह गवन तय है, सब कुछ एकदम फाइनल है। अब आगे बात बढ़ाओ, जानो? खाली फायदवा फायदवा गनावत बाटो तू बाबा। अरे कुछ नकसनो बताइ दे, जैसे अब्बे कहूँ पाथर गिरे लागे, अकियल पर जाओ, कहूँ ना रहे कौनो छाँ, तब टन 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 सीधे चनौरिये पर आइ गिरी पथरा। भागे राह न मिली, पलहरक बानर हो जइहैं। दूसरा कहूँ लाठी वाठी चली जाए जाओ, तब सीधे खपड़ाई पर आइ पड़ी लाठी, तब कौनो बचत नहीं मिली। एका बता, हम भुक्त भोगी हन। हम एका झेलित है, 14 टाँका लाग रहा मुड़े, वहिया गाँव मार होइ गए रही। उहउ कुल समझो, उहउ कुल निगाह में राखे जरूरत है। यस है, ढेर बवाल तो छाँटो ना, ठीक है? यह बहुत नीक मनई बाटे, काम काज में बड़ा मेहनती बाटे, देह दशा इनके बहुत मजबूत बा। खाली एक कमी है, वह मुड़े में बार नाई बा। यका खत्ती दुनिया भर के बयम्मर न जोतो, का करे ये मार करे जइहैं, अब का करे ये जइहैं पानी पाथर में, घर ही न बैठ रही हैं। शांतिपूर्वक बियाह तय होइ गा है, तब अब जगहंसाई न कराओ खाली पीली मा, जानो। हमार कहा मानो, तय तमाम बात, दिन तिथि मुकर्रर करो, बियाह करो। अब मड़ई के बात जहाँ तक रही, तो मड़ई में बांधे रहिहैं पगड़ी, कौनो खुला देखावत थोड़ा वही है कि बरवै नाई बाय। भैया, यस है कि पूछ ले एक दाईं घरा, एकदम कैंसिल है न जानो तू, जाओ तोहरे लोग, हम एक दाईं घरा बात बतकही कैली तब फोन मारब तुम्हें, ठीक है? फोन मारब, वैसे जाने रहो कि बरवै खरती नाई बगदी कुछ, ठीक है? यह बतिया तो हमें देर से कही था कि खाली बरवै खरती काहे बगदावत बाटे, और कुल जाँच परख लियो, देहिया भर इनके देख लियो, तो बताए के, जवन कहन यक्को महन झूठ नाई बा, जानो?